दिन भर खाली खाए के कह दियो और यहर वहर घूमे कहिया, ना कौनो कामे काजे के टेंशन रहत है, ना और कुछ कहिया। तोर बियाह कराए के ही हम बहुते पछताइत है। जब से तोर बियाह कराए नी, बम्बई दिल्ली जाब के छोड़ दिहे और घर के कौनो कामे पहिया ध्यान दिए छोड़ दिहे बाटे। मने पटेदारी कहिया देखत बाटे हो, नरदहा के पानी बह बह कहिया सेंटरे पे आवत है, रोडे पहिया आवत है, घर से निकलब दुश्वार होई गए बाय। ये का नाई सोचत हो कि चला जाई प्रधान खिया, अपन कहि के जवन कुछ भी हुए कराई देई। हाँ? अरे भाई, तोहरे सब सुतारे खाना खाई देबो कि खाना नहीं खाई देबो? आधा घंटा 10 मिनट खत्ती खाना खाए आओ घरे, वहू महिया मार के एकदम सना तोहरे सभी चिल्ल गुहार मचाए रहत हो। अरे हाँ, हाँ, देखी तो तू लढ़िया उल्टा से जाए के बाहर में जवन 10 मिनट खत्ती घरा खाना खाए आवत हो, वो तो सुतारे खाई दे, परेशान ना करे। मने तोहरे अखिया से नहीं देखात है कि घरा से ना निकलत दुश्वार बाटे, कुल पनिया बह बह खाली खाल रोडवे पहिया आवत है, जौनी निकरे का है, कौनी आदमी जाए? हाँ, ये का बताओ, भैंसी गोरू कहिया चारा फारा काटे को कौनी लेके आवे काट कहिया? पानी भरा रहत है, अगर जब बिछलाए के गिर पड़ो ना, तो कमरिया टूट जाई। और वसे बोले जाओ, पूछे जाओ कि का करे रोडवा पहिया पनिया छोड़त है, तो सीधे कहा थी, "अरे हम चाहे जहाँ छोड़ी, तहार छाती काहे फाटे?" हम कहे, "अरे सोख्ता उख्ता बनवाई लियो, हमें पनिया छोड़ो, क्यों आवत जात है, तो बड़ा परेशानी हुआ है, चार ठू नात बात घरे आवे, देखा था, नीक नहीं लागत है।" अरे तो भाई का समस्या बाटे कि रोडे पहिया पानी ना आवे पावे? ठीक बाटे, आजे हम प्रधान किहाँ जाए कहिया तुरंते, तुरंते वनसे हाथों हाथ कहित बाय कि चल के हमरे घर के सामने के रोडे पे खड़ंजा लगाओ, नहीं तो अबकी वोट देब नहीं तो हम। अरे नास भाई, तहार दिमकवा घास वास चरे तो नहीं चला गया है का? खड़ंजवा बन जाई तब नहीं रोडवा पे पनिया आई, तब तो पनिया आई। उनसे कहो कि नाली बनवावे गांव में, जितना रोड बाटे सब रोड के किनारे कहीं नाली बनवावे और गांव के बाहरे पानी निकाले, जान पायो बाटे, एका जाए के बात रखो और दो चार जने के गौवा में से बड़ाई लिहो, अकेले ना जाओ। एका जान लियो कलुआ के बप्पा, अगर ई कमवा ना भई एक हफ्ता के अंदर अंदर, तो फिर तू जानियो तहार काम जानी। 3-4 साल से घर ही घूम घूम कर रहत हो, इतना जान परिचय नहीं बनाए बाट्यो कि अपने घर के सामने कहिया नाली बनवाए सको तू। भाई मोटिका, तुहू जान बात करत ही, 3-4 साल से हम घरा रही थे ना, तो परिचय इतना बनाए ही, कहो तो अब्बे हाईवे रोड निकाल दी घर के समनवा कही, तो मैं कहाँ पड़ी है यू? हाँ? ओहो रे, बड़े बड़े बहा जाए, गदहवा कहे कितना पानी। अरे जाओ तू पहले तू नाली बनवाओ और हाईवे रोड ना निकलवाओ तू। हाईवे रोड निकलवावे खत्ती तू ना हो, जाए के पहले नलिया वाला कमवा कराई दियो, वह बहुते बड़ी बात बाटे। हम जान जात कि तू नाली काम कराई दियो तो हाईवे काम कराई दियो। अरे तो हम खनवा खाई लिए दियो, अब खाई लिए सुतारे, एक तो निहाला हमरे मुँहा में गए नहीं, जब से थरिया वाला लेके बैठन बाटे। कब्बो तू बोलबू, कब्बो मोटका बोली है, कब्बो अम्मा बोली है, कब्बो मोटका बोली है। ये नहीं दू जने के बात सुनत सुनती हमार पेट तो वैसे भर गए। अब खनवा देख के हियाँ तो एका ताके के इच्छा नहीं कहत बा, लेकिन देखित बा इतना नीक नीक खाना रखा बा, मना कहत बा खाई लेई, लेकिन तोहरे लोग के बतिया से पेटवा भर गया है। लेकिन खाब जरूरी है, खाब नहीं तो देहिया के चार्जिंग नहीं मिल पाई। अरे रह दियो, रह दियो, ज्यादा ना बतकही छाटो, ठीक बाटे? ऐसे अगर जो सबके बोले ही, सबके पेट भरे लागे, तो केहू के काम करे के जरूरिये नहीं है। सब झगड़ा कइ कइ के अपन पेट भर लिए, चार आदमी चिल्लई है तो पेट वैसे भर जाई। खाओ, ढेर नाटक नौटंकी ना दिखाओ, खाओ, समझ पायो बाटे? तो भैया बाबू बहिनी, आप लोग देखत हो कौन काम मिला है हमें, नाली बनवावे के प्रधान से कह के। तो खाना खाई ली फटाफट और चली गांव के दो चार आदमी से मिली और उनका लेके प्रधान खिया चली अब हम भर्रा, नहीं तो जानते हो नहीं साझी खान खाना न मिल पाई हमें। अरे का भवा निरहू भैया, यह मेर काहे का मुँह फुलाए बाट्यो? कौनो बात वात हो तो बताओ। अरे गांव वाले यारी पड़ोसी का करे खत्ती बाटे? सब जने आपस के समस्या सुलझावे खत्ती, आपस में कौनो प्रॉब्लम हो, कौनो दिक्कत हो ना, तो ओका मिल बांट कहिया सही करे खत्ती हैं। बताओ कौन समस्या है? अरे ए भैया, हम्मे कौनो दुख तकलीफ नाई बाय, हम्मे कौनो परेशानी नाई बाय। हम्मे यह बाती के तकलीफ बाय कि जब प्रधनिया के चुनौआ रहा तो गौवा में सब जने वटवा मांगे खत्ती काव काव कहि के गए रहिन कि नाली बनवाई दियब, आरसीसी खड़ंजा लगवाई दियब। और जब से चुनौआ जीतिन ही तब से केहू एक्को चक्कर देखाए नाई परिन गौवा महिया। और देखते बाट्यो सबके घर से ही पानी बह बह कहिया रोडे पहिया आवत है। आवे जान कितना तकलीफ होवत है। अब चार ठो नात बाती आवे गाँव महिया घरे देखे ही कितना बेकार लागत है। तो चलो, चलो सब जने प्रधान के यहाँ चला जाए और नाली बनवावे का बात रखा जाए, खड़ंजा लगवावे का बात रखा जाए। अरे बनवारी भैया, ई बतिया तो तू सही कहत बाटेउ। अब का बताई, हमरही घर के पानी बह बह कहिया रोडे पहिया जात है, हमरे पटीदारी के पानी बह बह कहिया रोडे पहिया जात है। लेकिन का कह सकित है, केहू कुछ बोल नाई सकित है। जब हमरो पानी जाए के कहूँ सुविधा नाई है, तो केका हम काव कही? यक्कै चारा है भैया, चलो प्रधान खिया, प्रधान से कहा जाए, जान पायो है? बनवारी भइया, ई बतिया हमहूँ सोचत रहेन और हमरे अम्मा कहत रही कि जाओ प्रधान किहाँ देखो का भय, चुनौवा तो जीत गए बाटे, तो गौवा के नलिया और खड़ंजवा के बारे में सोचिहैं कि नाहीं सोचिहैं कि खाली वोटवे लिए के दाईं यही मेर कहिया बोलत रहे। तो चलो भइया चलो, ई बहुते बढ़िया काम किहो कि जौन प्रधान किहाँ जाए के बारे में सोचो बा। चलो चला जाए, आजे सब जने यही लागे चला जाए। ए बनवारी भइया, अगर तू कहते होई तो जाए के चौराहा पर से तुरंते अब्बे 2 मिनट में एक ठो पौवा ले आइत और पौवा मार लीत जब ना, तो ओकरे बाद प्रधान चाहे आड़ा बोलते और चाहे तिरछा बोलते, उनसे ना नलिया को खड़ंजवा के बतिया हाँ हाँ करवाए के हम मानित। होइ सके भाई झगड़ो उगड़ो करे के पड़े, अब उ प्रधान होइ के बाटे, कहाँ अपने सबके वाली सुनी? तो कहो तू ना तो जाई हम पौवा खरीद लाई, तब ओकरे बाद चला जाए। अरे मर्दे सामी, तू मार झगड़ा लड़ाई करइबे हो का हुआँ प्रधनवा के घरा जाए कहिया? जब तो प्रधान बाटे ओकरे पास पैसा कमी वैसे नाहीं है, थाने पहिया कंप्लेन कइके कहूँ दे दी 2-4-10 हजार रुपया ना, तब अपने सबके गँड़िया के नसिया ढील होइ जाई। यका जाने रखे रहो, वहाँ झगड़ा करे नाहीं चले कहे जौन तू पौआ मारे जात हो। अरे छोड़ो मर्दे, चलो पहले हुआँ बातचीत कइके ई नाली कहिया काम कराए लिया जाए और खड़ंजा कहिया बात कराए लिया जाए, ओकरे बाद जाए चौराहा तू पौआ पियो चाहे अद्धा पियो, जौन तहार कही जौन तू पियो, ठीक बाटे, लेकिन भाई चुप्पे चाप मार के शांति बनाए चलो। अरे भइया, तोहरे दुनो जने का आपस में खुसुर पुसुर करे लाग बाटे हो? प्रधान खिया चले के बाटे, चलो प्रधान खिया। का हियाँ बतकही करे हो? हमरहू लोग तो सुना जाए, थोड़े तेज बोलो, तेज बोलो थोड़े का। अरे भइया, कुछु नाई बोलत रहेन हो, कुछु नाई कहत रहेन, बस ऐसे थोड़े का आपस के बात होत रहा। चलो, चलो प्रधान खिया चला जाए। अरे भाई, तुम लोग का का समस्या है हो? हमरे घरा पे आए के ई भीड़ काहे लगाए हो आखिर में? पहली बात तो प्रधान जी, तोहरे घरे गवा के तू घरे नाहीं मिलेव। तोहरे मलकिन कहिन कि जा पुराने घर पे बाटिन, अब पुन्ने घर पे आइत बा, सीधे कहत हो का काम है, का बात है? अरे वटवा मांगे गए रहा तो दौड़ दौड़ गोड़वा छुअत रहे हो कि वटवा हमहीं के दिहो। आज जब चुनौवा जीत गए बाटे हो तो सीधे कहत हो का काम बाटे? का कुल कमवा तू भुलाई गयो, काव काव कहे रहा, काव काव नाहीं कहे रहा? अरे यही मेर खाली भड़भड़ावे करबो, बतइबो कौन काम बाटे? वटवा मांगे के रहा तो जीते के रहा तब मांगत रहेन, तब गोड़ रखत रहेन। अब जीत गए बाटी तो कौनो जरूरी है गोड़वा रखी हम तोहरे सबके अब? और गोड़वा रखब तब हम प्रधान हुई, आय? गोड़वा ना रखब तो प्रधान नहीं हुई? बताओ का समस्या है, का परेशानी है, बताओ। समस्या हमरे सबका प्रधान जी यह बाटे कि हमरे गांव में नाली नाई है और ना तो खड़ंजा आरसीसी रोड है, कुछुए नाई बाटे, तो नाली बनवाई दिया जाए। काहे से आवे जाए में बड़ा परेशानी होत है, सबके घर के पानी रोडवे पहिया आवत है। एक चक्कर गौवा महिया आए के झांक के देखो ही, तब पता चली कि हाँ कौन मेर आवत जात हैं लोग। काव कही प्रधान जी, नात बात ना आवे ना, इहो दिनों रात मनावे का पड़त है कि नात बात कहूँ आए जइहें घरा तो गौवा का हालत देखिहें तो वैसे बेइज्जती होइ जाई, वैसे बेइज्जत होइ जाए के पड़ी। यही के नाते ना दिनों रात यह मनाई जात है कि नात बात ना आवे घरे। तू कहे रहा प्रधान जी कि हम्मे वोट दियो, तोहरे सबके गांव के खड़ंजा और नाली हम बनवाए लगवाए देबे। तो एक चक्कर हमरे सबके जौन कमवा कहे रहा तू ओका कराए दियो, और ओकरे बाद अब की जब प्रधानी चुनाव आई तबो तुही का वोट दिया जाई। तोहरे कहे पे हमरे सब तुहका वोट दिया गया रहा, अब हमरे सबके कहे पे ना हमरे सबके गौवा के नलिया और खड़ंजवा दियो बनवाए तू अब। देखो निरहू भइया, बनवारी भइया, जवन कुल बजट आए रहा, कुल बजट होइगे बाटे खतम। अब दोबारा बजट आवे दियो, ओकरे बाद सोचब कि गांव के नाली और खड़ंजा बनवावे के बा कि नाहीं बनवावे के बा। देखो प्रधान जी, चुनौवा जीते से पहले कहत रहो कि पहिले बजट में बनवाइब, और पहिला बजट आए तो अपना खलती खड़ा कइले हो बिल्डिंग, और हमें जवन मेर टाइल पत्थर लगवाए हो कि एक चक्कर आदमी अपन चेहरवा देखा चाहे तो वह दिखाई जाई। अरे कुल लूट लूट कहिया अपने घर में भर लिहो बाटे, और कहत बाटे बजट में नाहीं है। अब की बजट आई तो सोचबो, और वो सोचबो, लगवेबो नाहीं सोचबो। अरे यह मेर कहिया ना बेईमानी नाहीं चलत है प्रधान जी, जितवाई दिया गया हमरे सब चुनौवा ना, तो हमरो सबके लिए कुछ काम करो। मने हाँ बताओ, जवन मेर कोठी बनवाए हैं कि का बतावे, देख कहिया आदमी का दिमाग चकराई जाए, दिमाग ना काम करे, और इनके पास बजटवे नाहीं है, अपना लूट लूट के रखे खातिर इनके पास है कुलिये, और हमरे सबका बनवावे खातिर कुछ नाहीं है। तुम लोग हमको लालची बोलता है जी, हमको लालची बोलता है। अरे चुनाव जीतने के लिए कोई क्या क्या नहीं करता है, हम तो तुम लोग का खाली हाथ गोड़ ही जोड़ा था, और चुनाव जीतने से पहले बंदूक खरीद के रख लिए थे। रुको, एक एक लोग को दाग देंगे, हमको बेईमान बोलता है। रुको, अब बताओ, अब बताओ, जादे बोलबो तो यह दाग देबो, कोहड़ा यह छितराई जाबो, समझ पायो बाटे? जब एक चक्कर कह देन बा, बजट आई तो सोचब, तो तोहरे सब काहे उटपटांग वाली बात करत हो? अरे प्रधान जी, छोड़ दियो, छोड़ दियो प्रधान जी, राम जाने बताई सब तोहरे घरे अइबे नहीं करब कब्बो, हम चाहे काम कराओ चाहे ना कराओ, छोड़ दियो, छोड़ दियो दादा, छोड़ दियो। तो भइया, बाबू, बहिनी, देखत हो प्रधाने का जुल्म और अत्याचार, एक लालची प्रधान हुआ, लालची प्रधान। तो वीडियो अच्छा लगा हुआ तो कमेंट करके बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी हुई, वहू का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।